दहिजरी क पूत, तोका भगवती माई लूट के लइके जाए, वो बा भवानी परे। अब लियो, देखो ले हाल, अबहीं तक गरियावत रही, अब कहि दिहन, तब हमें टूटत सरापत ही, तो लियो, तू टूटत सरापत ही, तो जाइत हम वही रोडवा पर आपन जनवा दे दिया। तू गरियाओ जितना गरियाए पाओ, गरिया लियो, तोहर मना माथुर होइ जाए। लेकिन हाँ अम्मा, आज जितना तुम्हें निहार के देखे के होए, उतना निहार के देख लियो, नहीं तो फिर कल्लू के निहार के देखे नाई पइबो, कि निहार के देखे पाई जाओ। आई जा भाग रे दहिजरी क पुतवा, तोका भगवती माई लूट के लइके जाए, काहे ते पकड़ पकड़ बिचवा मा बोलत हसे? ई दहिजरी क पूत जहाँ रही, वहीं जीव खाए रही, वहीं जीव खाए रही। हरदम मूड़ पकाए रहत है, हरदम मूड़ के दही बनाए रहत है। अरे जीजी हो, ओ जीजी, जीजी, आओ बहिनी झिनका, या झिनका बहिनी आओ, कैसे देखानी हो, हाँ? कैसे देखानी हो? अरे बहिनी ललका संघरिया मा तू ही हो, आओ, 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 चलो घरा में बैठो। यही आए रहन, यही निकर के कोयर चलावे, कहन लाओ कोयरा चलाए दी भाई, गैया खाए, तब आपन कुछ करी धरी। या जीजी, जीजी हो, अरे कल्लू का कुछ बोलिउ रहा, हाँ? कुछ कहिउ रहा कल्लू का, गरिया दिहिउ रहा? हाँ बहिनी ललिका, गरियाई तो दिहन रहा, लेकिन बतिया काउ है बताओ हम्मे। अरे हमार दादा, वो वही बजरिया मा भागत गया है, वह जहाँ ट्रेन रुकत नाई ही ट्रेन ना, कुल मार्शलवा मोटरसाइकिलिया मारुतिया आवत जात ही, वही सूता है जीजी। हमरे अखिया के निगहिया तक पर्या है। ओकरे बाद में हम तुरंते वहाँ से भागे हन, तो कहन ला झिनका के बताई दी। ओकरे बाद में फिर तोहरे लगा भागी हमहू झिनका आयन है। चला देखो नाही तो अब कल्लू आपन जनवा दई दी है, दई दी है जीजी, दई दी है। मनी है नाई, बहुत हमरे रोकेन, लेकिन रुके नाई है कल्लू कि रुक जाए। अहि रे मोरी मैया, अरे गावत रहेन, ओकरे बाद में बीच में हमरे मुँह से गरिया निकल गए, वही खट्टी भाग के चला गवा दहिजरी पुतवा। बताओ ले हाल, चलो चलो, हे झिनका चलो हो, कहाँ गए? बनवारी कहाँ गया है? अरे हमार जीजी, काव कही हम, सुबेरवे खनवा खाए के चला गए जुआ खेले, घरा अइबे नाई किहिन है वै। काहे बड़े जने नाई है घरा, उनके तो दिना भर गजवे नाई खतम होत है कि गाजा खतम होई जाए। या निरहुआ, निरहुआ रे, कहाँ हस रे दहिजरी पुतवा? तोका भगवती माई लूट के लइके जाए, काहे नाई बोलत हस? हाँ? काहे नाई बोलत हस? मने वहाँ कलुआ गवा है, बीच रोडवा पे सूता है, अब कौनो कचरा जी मर जाई हमार कलुआ की बची रे। हाँ? या निरहुआ। का हुआई रे मटकनी? का तै हरदम पकर पकर करे रहत हिस? एक छिन हम्मै नाई बैठै दियत ही सही से कि बैठ जाई। या दहिजरी पुतवा टिड्डहवा, तोका भगवती माई लूट के लइके जाए, वो बा भवानी नाई लूट के लइके जाते हिन तोका। दहिजरी पुतवा रे, गवा है वहाँ कलुआ बीच रोडवा में सूता है, अबे कौनो कचरा दी कलुआ मर जाई कि बची? हाँ, बताओ हम्मै, ते दियबे हमार लड़िकवा हम्मै डार, दियबे? सही हो झिनका, तोहरे देखे ही हो। हाँ बड़े जने, हाँ, देख के आयन है, वही बीच रोडवा मा सूता है कल्लू। हे हमार जीजी, लागत है कल्लू खतम होई गए। अरे हमार जीजी, यक्के जने रहबो किहे, अब का करबो जीजी, का करबो? या कल्लू, कलुआ रे, कलुआ, या कलुआ, बोल दे बाबू, काहे नाई बोलत हस? बोल दे भैया हमार। हे निरहू, निरहू हो, जगाओ कलुआ का, हमरे उठा लिया वहाँ से। लागत है कौनो मार्शलवा वाला कचरा आए दिस। मर गया हमार बच्चा। जगाओ, जगाए दे निरहू, कह दे उठ के चले घरा। मटका भैंसिया, रात दिन, रात दिन करकच किहे रहत ही भैंसिया, तब होई काव नाई, काव नाई होई रे मटकी? अब ले, हाथ धोए के बैठ गए, और काव लेबे? औरो कुछ चाही? कुछ बाकी है? अबहीं बेटउआ खाली गा है, अब की हमरो जनवा लेबे रे मटकी? हमरो जनवा लेबे? देखो झिनका, तू ही समझाओ मटकी के, हम नाई समझाए पाइब। कलुआ तो गइबे किहिस, लेकिन ओकरे साथे हमहू नाई जाए पाइब। चुपाई मारो जीजी, चुपाई मारो। वो निरहू हुए, नाई जानत है लड़कन के कदर। जब दूसरे के जाल में फंस गया है, तब भला अपने लड़कन के दुख दर्द जान पइहैं? नाई जान पइहैं, नाई जान पइहैं जीजी, तनिको नाई जान पइहैं। उठाओ लड़कवा आपन, लइके चलो, देखो ससुइया चलत है कि नाई ससुइया चलत है। अगर नाई चलत होए, तो आपन नाई है, ले जाओ आपन गाड़ फाट दियो, का करबो? अरे हमार झिनका, मारी अक्कई पुतवा रहा, मने हम कैसे रहबै वही घरा मा? कैसे रहबै हम? कैसे रहबै झिनका? कैसे रहबै? ई दहिजरी पुतवा निरहुआ दूसरे में फंस गवा है, अपने लड़िकवन के दुखा दर्दिया नाई समझत है। सबर करो जीजी, सबर करो। का करबो? उतने ही दिन तोहार रहे, तो उतना दिन रहे तोहरे लगा। नाई तुहे छोड़ के जात रहे। कहियो कि नाई कहियो, वैसे अचानक घरा मा के निकरे। और कौन दहिजरी पुतवा ऐसन पगलान रहा कि नाई तनी भर हारन मार पाइस रहा दादा, कि तनी भर हारन मार दी, लड़िकवा बगली आई जाए। अरे हमार बहिनी ललिका, हम कुछ नाई कहेन रहा, खाली एक ठो मुँहा से गरिया भर निकरी गवा है, उतने करती बच्चा हमार आई के रोडवा पे सूत गया है, और हम कुछ नाई कहेन है अपने बच्चा कहे कि कुछ कहे हुई। या बाबू कल्लू, कल्लू रे, कल्लू, उठ चल घरा भैया, उठ चली। हे जीजी, अब ताकव ना, ठीक है, जाओ, ले आओ मार्शल वार्शल बलाई के, ले चलो लदाई के घरे, अपन नहीं है जवन हुआ था मन है तवन अपन देवई के विदा कइ दिया जीजी, का करबो?